हे सेठ, तू हमार हिसाब कइ दे, हम तोहरे लगे काम वाम नाहीं कइ पइबे, जानेउ। अरे बात का है, काहे नाहीं काम कइबो, बतइबो? घरा से काव कहि के लाए रहियो हमें कि चलो वहीं ऑफिस के काम करबो, बढ़िया एसी कूलर लाग रही और कुल चीज लाग रही, और तुमसे काव करावत हो? पीओपी, पीओपी ढवावत हो, पीओपी देवाली में छपवावत हो। एका कुल हम करे नाहीं पावे, एका कुल हम नाहीं करे आए न, जानो। अपन तहार काम और धंधा तो अपन धरे रहो। इहे कमवा, इहे कमवा करे के परी। घरे तोहरे एडवांस रुपया लइ लिहिन है और कई के ओका पटवे के परी रुपया, ठीक है? ई इतना हम पढ़ लिख के पीओपी काम नाहीं करब। गाँव में सबसे ज्यादा पढ़ा लिखा हम रहन, 10 तक पढ़े रहन गाँव में। हमरे दूर दूर तक के सबके चिट्ठी पढ़त रहन, चिट्ठी पढ़वाई 20 रुपया लेत रहन। और तोहरे हियाँ 30 रुपया पे हियाँ दिना भर हमें काम करे के पड़त है। यस काम ना, लात मार दी काम कहिया। तुमसे ससुर ज्यादा पढ़ा लिखा है, आज पीओपी घोरत है, समझ गयो? और बड़का पढ़ा लिखा 10 तक के पढ़वैया है, पढ़वैया ना है, घास छोलत है 10 पढ़ा लिखा। अरे वनके सब ससुर लोग छोलत हैं, हम होशियार हन, होशियार। पिताजी हमार ऐसे नाहीं होशियार चंद नौवा रखेन ना, पूरे इलाका में ही हमार होशियारी के चर्चा हुआ था, समझ गयो? और तोहरे ई पीओपी टीओपी हम ना घोरे, समझ गयो? और तोहार एडवांस पेडवांस जेका दियो, जेसे जाए मांगो, जाए घरा देवरा, जाए घरा लन से मांगो। रुपयवा लेके जाए तो बड़ा जल्दी रहा तोहरे घरा वालन कहिया कि अरे भैया 10,000 रुपया दइ दे बेटउआ हमार, जाई कई के पटाई दिए, तब कई के पटाओ, ओकरे बाद तब जाए के पइबो, नाहीं हिले नाहीं दियब तो यहाँ से हम। दादक देहो रहा, दादक बलाए के कराओ, समझ गयो? हमसे पूछ के नाहीं देहो रहा। कौन मेर तोरे हियाँ काम करे आए, बताओ ई? सुबेरे से लेके संझा भर तो काम करो, और संझा का आओ तो वह खुदिहा चाउर खवावत हो। हम घर से आ रहे हैं, कितना मोटा रहे हैं, कितना दुबराए गए हैं। तो खुदिहा चाउर किया परा रहते, चलो का बिचारो, बनाओ, क्यों ना ला खाओ। और भात दाल, भात दाल कितना दिन खाबे? और सबके देखी तो बगली बढ़िया बढ़िया कुल खात है, बढ़िया बढ़िया रहत है। देखो, जवन दियब उहे खाए के परी, वैसे रहे के परी, समझ में आवा? अगर तुहें अपना से खाए को तो अपन खुराकी लगाए के खाओ, चाहे जौन खाओ, हम खुराकी दियब तो उहे चावल दियब, उहे खाए के मिली, समझ गयो? तो हे सेठ, हे होशियार चंद ना, ये कमवा नाहीं करिहे, और जौन तुहें करे कोई बिगाड़े को उखाड़े कोई, जाओ उखाड़ लेओ, और जेका पैसा देहो जाओ जेसे लेओ। अरे तेका सुन लियो, यही लागे, यहाँ से घरा जाए के नाय पइबू, यहीं तुहें रहे के परी, यहीं रगड़े के परी, एका जान लियो। और हमार सेठ, इनके तो कुल सुन लियो, और हमार पगरवा वगरवा नाई बाढ़ी। 2 साल से करी तो 40 रुपया पहिया, 40 रुपया दिए तो बढ़ाइबो कि नाई हमार पगरवा? अरे काहे नाई बढ़ाई भाई, दिवलिया में यहाँ तार हम पगार बढ़ाई दिए भाई। सेठ पगरवा हमार देव बढ़ाए तो कमवा करबे, नाहीं हम छोड़ देब काम। सुखे कहत रहे, आओ हम तो हमरे यहाँ काम करो 90 रुपया रोज के। यहीं 2 साल से मराई था, लेकिन अभी तक ही पगार तो हमार नाई बढ़ौते है। 2 साल से नाई कुछ कहेन तो पगार तो नाई हमार बढ़ाए सकते हो। हम जाई तो काल से हमार हिसाब कर दियो। अरे भाई, काहे नाई बढ़ाए दिए? अच्छा, 2-4-10 दिन कामवा करो यार, ओकरे बाद बढ़ाए दिए हम। ए सेठ, तो हमरो पगरवा बढ़े के चाही, जान लियो। अरे, अभी तो तुहें 10 दिन भय आए, तुहें पगरवे बढ़ाए दी हम तहार। काहे सेठ, तहार दादा लागत है का, जौन ओकर पगरवा बढ़ाइबो, हमार नाई बढ़ाइबो? देखो, ज्यादा फालतू ना बोलो, 2 साल से करत बहुत पुरान है, जाने हो, और काम तुमसे ज्यादा जानत है। काम चाहे कम जाने, चाहे केहू ज्यादा जाने, पगार रही तो बराबर रही, जाने हो। देखो, जे पुरान ना तो जेकर ज्यादा पेमेंट रही और जे नए रही जेकर कम पेमेंट रही। तब ठीक है, अब काल से जब पीओपी ले जाए कोई तो जे पुरान नहीं जे तीन बोरा ले जाए और जे नवा रही जे एक बोरा लेके जाई। देखो भाई, हल्ला ना करो, दोनों जन के पगार बढ़ाए दी, लेकिन और आदमी से ना बताओ कि तोरे दो जन के पगार बढ़ाए दिया है। ठीक है, बढ़ाए दो, केहू नाहीं बतावा जाई हमरे। सुने हो बिल्लू, केहू के बतायो ना। का करे हम बताओ, जब कोनो हमें कुकुर काटे है का?